तो बज गए, अबहिले देखाई नाहीं परे, का जानी कौने दुनिया में चला गए। आवै दिया, आवै दिया, अब्बे उनका अउते भरे मन के सगरो मगर मस्ती निकाल लेब हम। ढनगुआ, ए ढनगुआ, अरे ढनगुआ के माई, ढनगुआ कहाँ बा? देखात नाहीं ना। का बा रे ढनगुआ के माई, तै का गुब्बारा से मुँह फुलाए बैठी हइस? का बा ढनगुआ, ढनगुआ के यहाँ? ढनगुआ का बा गोली खेले, तोहरे कौनो पता नाहीं रहत है, तो का करिए के डहरे, अपने मन के घूमिए है ये, यहाँ से हर गोली खेलिए चाहे बंदूक खेले। अरे हम ना रहन त तै तो रहे, तै ना डांट पाइस। देह ना जा रे हमारे, इतना बताई देत हई। अपने तो सुबेर होते खसक लिया था, निकल लिया था घूमे। अब घर के काम करी, खाना पीना बनाई, गोरू बछरू देखी कि गेदहरन का रखाई। तात तेरी के हमार जिंदगी झंड होई गे बा। इतना दिन तक तुहें झेलन, अब तोहार पिल्ले साँड़ होई गे, अब उनका चली देखी। हाँ, खूब कहत हा, तू हमका झेलत हा, ई कहा कि हम तुहें झेलत हई। हमहिन अस हई कि घर दुआर चलाए लावत हई, जाना, नाहित औतिन तोहरे मुँहे कई माछी। हाँ? बनवारी काका के सहादा कटत रहा है, गाँव भर के मनई सहादा काट काट लेके आए गोरू खवावते। सुबेरहिन ढनगुआ के पठेन कि दौड़ अपने बापा कहि दे सहादा काट ले, नहीं सब काट लेइहैं, पावा ना जाए। लेकिन इनके कहूँ पता ना रही कि कहाँ है, कहाँ ना है। सब सहादा खतम होइगा, चुकिगा। अब का अपने गोरू खवाब हम, तोहर हड्डी? हाँ? अरे सबेरवा तो हम बनवारी के दुआरवा बैठा रहन, हम तो नाय सुनेन कहूँ सहादा वादा कटत। हाँ, तुहे कहाँ सुनाई ना, तुहे सुनात है ना, कुछ देखात ऐसे ते। अब का वा झरवा में भीख मंगवन खान टांगे लेके आवत है। हाँ? हाँ, कुछ काम धंधा तो तुसे होई सकत नाहीं, कई हो बजाय भीखिए मांग लाई। अरे, तहीं तो अन्नासे गुस्सा हुआ थिस। ये देख, झरवा में एक ठी पढ़िन मार के ला है। हाँ, और का तू करबा? तोहार मछरी से तोहार छीना भरत नाहीं। रोज मछरी, रोज मछरी तुहे चाही। अच्छा, बोला ना, लिया ले जा, काटा बनावा, खावा जाए मजे से। हे लखा, अब वही जा बनावा, खा। हमें और काम नाहीं बाटे। 12 बजे लेके आए हैं मछरी मार के हुआ। चली बनाई, खवाई इनका। सुबेरे से यही घरे में भिरान है, कहूँ ई बनाई, कहूँ ओ बनाई, और अबहीं गोरुन का एक मुठा घास नाहीं आए बाटे। अब तू यही मछरी काटा, बनावा और खा। हम जाते दो मुट्ठी घास लावे गोरुन की ताई। बड़की जीजी कब्बे ना आई ही, बलाई हमका गई ही। ललका बहिनी, अब चला चली घरे, इतनी बहुत घास काट लिया गा, अब चला बिहान आवा जे काटे। हाँ जीजी, चला जाए घरा, लेकिन जीजी रोज घर कमवा करत करत जेरा जात है उबियाए। हाँ बहिनी, वो तो ठीक है कहती है, उबिया तो जाबे करत है। आ जीजी कलिहा जानियो, रेडियो पे बड़ा बढ़िया गाना आवत रहा, याद किए रहन है, हम कहन बिहान चलब और घास काटे तो उन्हें जीजी के सुनाओ। अरे भल कहू ललका बहिनी, अरे बहिनी सुनाए देतू तो हमरा आज गाना सुने बहुत मन कहत रहा। गुलाब महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में, बेला महके चमेली महके, बेला महके चमेली महके, इतर महके मलिया तेरी बगिया में, इतर महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में। कनेर महके अड़हुल महके, कनेर महके अड़हुल महके, केवड़ा महके मलिया तेरी बगिया में, केवड़ा महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में। मोर बोले पपीहा बोले, मोर बोले पपीहा बोले, कोयल बोले मलिया तेरी बगिया में, कोयल बोले मलिया तेरी बगिया में। गुलाब महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में। तबला बाजे सारंगी बाजे, तबला बाजे सारंगी बाजे, गिटार बाजे मलिया तेरी बगिया में, गिटार बाजे मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में, गुलाब महके मलिया तेरी बगिया में। वाह वाह ललका बहिनी, जीव खुश कइ दिही एकदम गौनई सुनाई के, एकदम मन प्रसन्न होइगा। हाँ जीजी, गौनई तो गौबे करी थी एक से एक, लेकिन मौका ना मिलत कि तोहरे सबका सुनाई। हाँ जीजी, चला अब घरे चला जाए, नहीं तो हमरे घरे बहुत काम होए, केहू करे न होए। काहे ललका बहिनी, ननकू पप्पा ना है, वो कुछ ना करिए धरिए? अरे जिन पूछा जीजी, वनही तो हमका कचुआइन दे हैं, मारे हमार जीव अजीरन कइ दिए हैं। घर का एक काम ना है ना जीजी कि मिलके में करवाए लिए, हम वो छुट्टी पाई जाए जल्दी। नाही बहिनी, ई तो गलत बात हुए। घर में इतना काम रहत है, मने खाना बनावा, बर्तन मांजा, सैंता, गोरू बछरू देखा, बाल बच्चा देखा, और फिर खेती बाड़ी देखा, तो अकेले ना होइ सपरत हो बहिनी, ई सब मिलके कई लेक चाही, उनका ऐसा ना करेक चाही। चला ललका बहिनी, अगर मिलिहैं ननकू पापा, हम उनका समझाउब, ऐसा ना करेक चाही कि अकेले मनई मरे और अपना घूमे, मौज करे। हाँ जीजी, चला अब चली जाए घरे और फिर बिहान फिर आवा जाए। धन्यवाद पंचो, चलत हई और एक नए वीडियो के साथ फिर दोबारा वापस आउब। और अगर वीडियो पसंद आवा होए तो सब्सक्राइब जरूर कर देइहैं, जरूर कर देइहैं। वीडियो का लाइक और शेयर भी कर देइहैं भैया लोग।